अब की होली में बड़के जिज्जी बहुतै मजा आए। अरे कच्छ ना मजा आए, माई के सारे हमार कपड़ा फाड़ डारे, एकदम नंगा कइ दे रहे ना, उन्हें बड़ा मजा आए। दहिजरू क पूत, त का करे होली खेला, गाँव में चला जाओ। अरे बड़की जिज्जी बाटी हो? हाँ सज्जो बहिनी, आओ आओ, यह बैठी है, आओ। आइ गई, देख ललका भतार काटो, मीठे बोले न आवत ही। कहो बड़की जिज्जी, एक ठो शिकायत रहा हमार तुहसे। बताओ सज्जो बहिनी, का होइ गए? कवनी अस गलती होइ गए हमसे दादा? ए बड़की जिज्जी, अब की तो पूरा मोहल्ला में गोझिया गुलगुला बाँटियो, सबका दियो, हमरे देवरनियो जेठनियो के दियो, हमहीं खाली काहे नाई दियो, कवनी अस दुश्मनी रहा? ये बहिनी का करी, ये कलुआ लुआ कहिन, ये बड़की अम्मा, जे तुहे दई जाए, तेका तुहू दियो। का करे, हमरे इतना अधिकार भय बा, चलत हो बाँटे, हम ना ले जाब देवे, तो वही के नाते नाई भेजवाए पायन। अरे तो बड़की जिज्जी, हमरे देवरनिया का तुहे दई जात ही, जौन तू ओकरे घर भेजवायु दिहु, और उन्हन खाए रहो, हमरे घरे नाई दुई ठो भेजवाए पायु। ए ये बहिनी, जे जैसे मानी ते तैसे मानी जाई। अब उनके त्योहार पराला तो हमरे के यहाँ दई जात ही, तो हमहू ओकरे बदले में दई जात ही। अब उनके मर्द इतना सोझ हैं, अब भैया के जबान कह दे, "भैया, ये काम हमार करे के है," तुरंत भागत अपन काम छोड़ के आई हैं। काहे हमरे नाई सुनतिन का बड़की जिज्जी, हमरहू तो सुन लिया लेन। अरे बहिनी, सुन लेन, कहिए ई काम बा, ऊ काम बा। और बहिनी, अब की हम ठान लिहन मन में ई कि जे हमरे घरे दी, तेका हमहू दियब और नाई तो नाई दियब। हमरा ही कोनो अधिकार नाई बाय। अरे तोहरे घर में बड़के जिज्जी बड़कनू पिया लेने ही नाते पिछली बार मौलाना साहब कहे रहिन कि जेकरे घर में पियक्कड़ हो तेका बकरा ईद का बकरा न दे, वह हम नाई देन, वही नाते तोहर मुँह फूल गए। ए बहिनी, कौनो चीज खाए खातिर हमार लार नाई टपकत, और ना हम कौनो चीज खातिर तरसे, जौन जीव कहाला तुरंत मंगा के खाई ला। और तू नाई दिहु, हम तुहसे कहे नायन कि तुहसे बोलन चालन नाई कि तुहे बलायन बोलन नाई, नाई दिहु नाई सही। अरे वही के नाते तू हूँ तो अब के हम गोझियावा गुलगुलवा नाई खियायो कि तब के बकरा ईदिया किया नाई दिहे रहिन, तो हम काहे दिए? ये बहिनी, जैसे तुहे मौलाना साहब मना करा लेन, वैसे हमरहू पंडित जी हैं, कहलिन अपना बनाए खाए लियो, लेकिन दूसरे घरे वस ना दियो कि जहाँ अमरथ में जाए बहाई जाए। आए तो तू बताए दे होती बड़की जिज्जी कि अब की होली पंचमी में हम तुहे कुछ नाई दियब। का करे बतावे जाए बहिनी, कहू यहो कुल बताई जात है दादा। अरे जौन जेकर जैसन जमी तैसन तेका ते लिए ही दिए। बड़के जिज्जी, हम दिहे होई तोहरे घरा, एकरे लिए ना बुरा मानो, लेकिन तोहरे बड़कनू वह पियत हिन, वही के नाते नाई दिहन, बस और कौनो उ नाई रहा। अरे ये बहिनी, तोहार भाईवा पियत है, वका बलाए रही, त्योहार मनवाई कुल भय, तब आपन तो नीक बाय, और हमरे पियत है तो वह पियक्कड़ होई गई ने। और तोहरे जे पियत है तेका तो बलाए रही, तो वनहु किनराई दिहे होती हो। ए बड़के जिज्जी, हमरे भाईवा एक महीना से छोड़ दिहिस, यही के नाते ओका बलाए लिहन, अब की ना तब के कहाँ बलाए रहन हम ओका। अब छोड़ दिहिस तब बलाए लिहन, और तोहरे घरा हम कहूँ देखा आइत कि पियत है कि नाई पियत है कि पी के खइहैं, क्योंकि पिए के नाई चाही जब वो कुल खाओ कुर्बानी के। अरे तो बहिनी, काहे तोहरे इतना मिन मिन लागे? हम तोहे कहूँ कहे आ रहन कि दिहु काहे नाई दिहु, का भय? काहे इतना बाजा चली आयु? बाजत नाई है, कोनो लड़ाका नाई है बड़के जिज्जी, हमरे देवरनियन के दिहु और हम्मे वहीं छोड़ दिहु, तब हम्मे बुरा लाग। हम कहब जाके कहब जरूर, चाहे एकरे खातिर तू रिसियाई जायु। अरे सीधे सीधे काहे नाई कहते कि तोहर दिया का लार टपकत रहा? अरे हमार कौनो चीज खातिर लार नाई टपकत, जब मन होला बनाए खाए लेला, कौनो चीज तरसना नाई है। अब का करे छौछियान चली आई, जैसे कि मरचा सुलगाए दिए हो, चुरैलियन घत भागत चली आई, काहे खाती? सज्जो बहिनी, जाओ, जाओ, अपने घरे जाओ, छतू जाओ, ना तो अब बात बढ़ी जाए, दोनों जने में हो जाए झगड़ा। जाओ, जाओ, अब बिल्कुल बात खत्म करो, ना तू है, वह दिया, ना तू वन्हा दियो, बात खत्म। जात है ललका बहिनी, कोनो हमार लार नाई टपकत कोनो चीज देख के, और ना लड़ाका है कि लड़ाया है। अरे पटीदारे घरे गोझिया गुलगुला देखते लार टपक कर रहे, राई गए रहाइस नाई भा, तब चली आयु, कर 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 कर, कहाँ से लड़ाओ नाई टपकत। अरे ठीक बा बड़के जिज्जी, लागी कौनो काम तब हमहू बताइब, हमरहू टाइम I. हाँ जाओ, जाओ बहिनी, मारे लागत तो तू पानी देवे हमरे ना आई, जाओ। आज इनके भतार काटो के हाथे के पानी पी, मौत नीक लेकिन इनके हाथे के पानी नाई नीक।